अरे अम्मा, मुड़वा सीधा राखो, हिलाओ डुलाओ ना। पाई गएन दादा, पाई गएन, बहुत मोट मोट जुआँ पड़ि गए हैं। रुकि जाओ, रुकि जाओ, निकारित हन। ए आहा, निकरा बहिनी, निकरा। अरे अम्मा, और कहो, हमसे न निकरे वो झिनका से। लिहे हन मोट के जुआँ अपने हथेलिया पे, खूब मोट के है दादा। का जनी केकरे मूड़े में के तोहरे पड़ि जात है। अबहीं दुई रोज, अरे जाओ दुलहिन, कहूँ जाबो नाहीं करतेन घूमे टहरे, पता नाहीं कैसे घरहिन में पड़ि जात हइन, नाहीं समझ में आवत है हमरे। तोहरे सबके केहू के हइन जुआँ, तोहरे सबके लगा आजकल सुतित बाटेन। का करी, अकेले निंदिये नाहीं आवत बाटे हमरे, पता नाहीं का भए हमरे हथवा गोड़वा मा, हरदम झुनझुनात है, पिरावा करत है, दहिया वहिया कुल पिरात है। यही से तोहरे सबके लगा सूत जाइत हन कि रात बिरात पिराई तो तोहरे सब दबाए देबू। तो ई बताओ, तोहरे सब मा केहू के तो नाहीं पड़ा है जुआँ, जौन हमरे चढ़ि जात है? चढ़ुए जुआँ हुए, ई चढ़ुए, नाहीं तो हमरे जुआँ उआँ रहत नाहीं रहा कब्बो। लागत है तोहरे सब में से केहू के मुड़वा से हमरे मुड़वा मा चढ़ि जात बाटे। अब अम्मा हो, जनते बाटी हमरे केतना कम बार बाटे, हमरे बार मा जुआँ टिकिन नाहीं सकते। देखते हो सिल्की बार है वो कम, हमरे मुड़वा से वैसन सरक जाई जो एक्को रही। अबहीं कलिहा झिनका हमरे बरवा मा देखिन है, एक्को जुआँ नाहीं बाटे हमरे। अम्मा हो, हमरो नाहीं है जुआँ, जानत हो हमरे जो एक्को ठो पड़ि जात है जुआँ तो रहाइस नाहीं होत है। ले कंघी, ले कंघी लइके खबर खबर झार उन्हें, हम कैसो तेल वेल धई के निकाल दियत हन, तब्बे मानित हन। जनते हयू हम रहाइस नाहीं कइ पाइत हन, तो हमरे मुड़े मा एक्को नाहीं है अम्मा। और बाकी हम नाहीं जानित हन, बड़की दीदी से पूछो। बड़की दीदियो के नाहीं है माई, कैसे तोहरे सब कहि सकत हो दीदी से पूछो? दीदी के एक्को नाहीं बा, जानी कि नाहीं? ई ना सोचो कि हमरे ढेर कुले बार है तो हमरे ढेर कुले जुआँ होई। बड़ी आए बाटियो, लगाए बझाए मा तो तोहरे सब तेज हइये है कि बूढ़ा हमें हजार गारी दिए बैठ के आराम से, और तोहरे सब जनी मजा लियो। बड़की दीदी हो, तोहरे नेस मोट मोट हट्टी कट्टी जुआँ देखात हिन बूढ़ा के मुड़वा में, यही से सोचेन हम, के जाने तोहरे मुड़वा के जुआँ बूढ़ा के मुड़वा मा पड़ि गए हुए। हाँ, हाँ, भतार काटो ना लिखा है, फला मोट जुआ बड़की दीदी के मुड़वा में से गए है, बड़ी आहिन हमरे यस देखात बाटे। ए दीदी, हमरे दूनो जनी से तुहिन ज्यादा मोट बाटियो, यही से झिनका तुक्का लगाई के बोलत हन कि बड़की दीदी के मुड़वा से चढ़ा होई बूढ़ा के मुड़वा में जुआँ। एक काम करो भतार काटो लोग, हमें दूनो जनी मिलके ना खाइ लियो, खाइ लियो, छोड़ियो ना। वैसे तो आधा शरीर खाइ लियो बोली बोल के, टी बोली सुनाई के, और जौन थोर थार बचा है, एक काम करो, ले आओ हंसिया, काटी डारो, काट के उसीन के खाइ लियो। अही रे मोरी माई, ई मोटकी भैंसिया तो बिधुआए गए है। बड़की दीदी, हम तुहें कुछु नाहीं कहित हन। हाँ, हाँ, घुंघटारो करिको, एक बार कहि दियो कुल उल्टा सीधा, ओकरे बाद मा कहा हम कुछ नाहीं कहित बाटेन। अरे तोहरे सब ना, तोहरे सब हमें टी बोली बोल बोल खाइ लियत बाटियो। तोहरे सब यस देवरान भगवान केहू का ना दिए, जस तोहरे सब जनी हयू, का बताई हम। तोहरे सबके साथे केतना नेकी कइ दियब ना, तब्बो गलते बनी रहब हम, हरदम गलते बनाए रहबू हमें। आजकल तो भलाई के जमानवे नाहीं बाय। अच्छा, अच्छा, लड़ो ना तोहरे तीनों जनी जुआँ उआँ खातिर, और खूब बढ़िया से चाउर बीनियो, देखी कहूँ आकड़ा वाकड़ा ना रहे, नाहीं तो जानत नाहीं हयो, खिचड़िया में आकड़ा वाकड़ा मुँह के तरफ पड़ि जाए ना, तो ठीक नाहीं लागी। जानत है दुई चार ठो नात बात खइहैं, गाँव मोहल्ला टोला पड़ोसी सबका बुलाए बाटेन, सबे खइहैं, तो तनी नीक से बीनी बिचारियो, ठीक है? और झगड़ा बवाल ना करो, चाउर दाल में ध्यान लगाओ बीने के, और तनी उर्दा ध्यान से बीनियो। देजोरक पुतवा नास काटा ठग लीस हमें, उर्दा खरीदेन तो, लेकिन पैया दे दीस पैया, पैवा निकाल दिहू, और कंकड़ अंकड़ होई तो ओहो निकाल दिहू। खूब बढ़िया से फटक बीन के ओका खूब अच्छे से धई दिहू, जौने खाली बनोहिन का रहा खिचड़िया के दिना। अरे अम्मा परेशान ना हो, कुल हम कई के धई देब, कुछ करे धरे का नाहीं रही, ठीक बाटे? हम हई तोहली तो कोनो टेंशन ना लियो, सिर्फ इन्हने दूनो जन का समझाए दियो, जौन पिटिर पिटिर बोलत हइन ना तीखी मिर्चियन खान, कहि दियो बोलन ना करें, एकदम आग लाग जात है हमरे शरीरिया में। बस उहे जानो, नाहीं तो कुछ कह धए नाहीं पाइब हम। अगर हमें ऐसन हरदमे भला बुरा कहिहें तो गोड़ पटक के दूनो जनी करिहें, तब तो हम एको तिरिनवे नाहीं जाब छुए। अच्छा बहिनी, दूनो जनी ना बोलो दादा, जानत हो हमार मोटकी पतोहिया ना करे तो कोनो काम नाहीं हुए वाला है घर में। अच्छा बहिनी, रिसियावा ना करो, देखो भाई कुल काम परा है घरा मा, माजा धोवे का, बनावे चुनावे का, एका कुल कइ लियो, तो फिर जाओ वह कुल मिलजुल के कइ लियो सब जनी। ठीक है अम्मा। ए मोटका दुलहिन, हमार बतिया सुनो तो। का हुए अम्मा, कहा? अरे बहिनी, जोहलिक चाउर दलिया बीनत बिचारत हयू, तोहलिक कोनो गनवे सुनौतियू, जौने जल्दी जल्दी सेगराए जाए अब्बे। तोहरे सब कुल कइ धई लेतियू, हमहू जुआ हेरावत हेरावत हमरे नींद आइ जात, तनी सुनाइ देतियू कोनो नीक के गाना। ठीक बा अम्मा, सुनाइत हन। सारी नंदों को मेरी बधाई। सारी नंदों को मेरी बधाई। सारी नंदों को मेरी बधाई, मैं दे के भेजूं प्यार खिचड़ी, रसीली मजेदार खिचड़ी। मैं दे के भेजूं प्यार खिचड़ी, रसीली मजेदार खिचड़ी। अभी जिनकी हुई है सगाई, अभी जिनकी हुई है सगाई, वो करे इंतजार खिचड़ी, रसीली मजेदार खिचड़ी। करी भौजी, तीन तीन भौजाई के रहते। अरे बाप रे बाप, इनके सब जनी कहाँ से आए के फाट पड़िन दादा? अरे भौजी, हमरे सबका देख के काहे इतना चौंक गयू? अरे आओ बहिनी लोग, आओ बैठो। अम्मा नमस्ते। नमस्ते बहिनी लोग, नमस्ते, खूब खुश रहो। भौजी लोग नमस्ते। खुश रहो बहिनी। और बताओ बहिनी, कैसे फाट पड़ियो? अरे भौजी, कैसन ना होतेन, तीज त्योहार पड़ा है और जानित बाटेन तोहरे सब पूछबो तो है नाही हमरे सबका, काहे कि कितना जबरदस्ती भेजे है, कितना जतन कइके, तो काहे पूछतिउ? यही से हमरे दुनो जनी अपने चली आइन खिचड़ी मनावे, खिचड़ी के त्योहारी खाए। अरे तो बहिनी लोग, तोहरे सब कहिए हमरे सब खिचड़ी के त्योहारी पठे देतेन ना, का करे चली आयु? तोहर बूढ़ा बुढ़ऊ गुस्साए, तोहर मर्दा गुस्साए, काहे चली आयु बहिनी? ए भौजी लोग सुनो, तोहरे सबके मर्दे के कमाई नाही खाए आए हन, हम अपने माई दादा के कमाई खाए आए हन, वो खिचड़ी। और जतने प्रेम से, जतने नीक से अपने हथवा से हमार माई बनाए के खवाई देई ना, वो खूब नीक लागे। उतना भेजवाए देतिउ तो नाही नीक लागे, जानियो। हमें ससुरारी के खिचड़ी नाही पसंद है, हमें अपने माई के हथवा के बनावा नैहरे के खिचड़ी पसंद है। हम अपने माई के हाथे के खाब। नाही रे माई, हम सही कही थन ना? हाँ हमार बच्चा लोग, बहुत नीक किहू जौन चली आयु। चलो अच्छा है, कम से कम यह त्योहारी पर हम अपने चंपा बसंती के साथे अपन त्योहार मनाइब। बड़ा नीक लागे दादा, हमें तो बड़ा खुशी होई गे जौन दुनो जनी चली आयु। खुशी काहे नाही होई, बुलायु नाही, अपने मने चली आयन तो खुशी होबे करी। अरे नाही बहिनी, ऐसन कोनो बात नाही है। तोहरे मर्दन के लगा फोनवा लगौतेन, आज चाहे बिहान भरे मा लगौतेन बहिनी, बुलौतेन। ऐसे कैसे होइ सकत अपने चंपा बसंती बहिनी का हम भुलाई जाब, तीज त्योहार पे नाही बुलाइब, वो खिचड़ी पे। आए बाटिन तो अपने मन से, अब देखो केकरे मन से जात हइन और कब जात हइन। ए नानी और मामी, हमरो सब आए हैं। तो का करी हम, तोहरे सब तो हमेशा पहुंचा रहत हो। ए दुल्हनिया, दुल्हनिया रे, छोड़ दे चाउर दलिया बीने का और घरा में से पानी दाना कुल लइके आओ हमरे बिटियन खातिर, कुल नाश्ता पानी। दोनों मिली पैदल आए हैं अपन लड़कन बच्चन का लइके। हम जानित बाटन घरा वाले ना लाए होइहैं, थकी मांदी होइहैं दोनों मिली। जा गोड़ वोड़ धोए दियो हमरे बिटियन के और नतियन के। जा दौड़ जा तोहरे दोनों मिली। ठीक है बूढ़ा, जाई थन लइके आई थन पानी दाना। ए भैया बहिनी लोग, देखो हमार नंदिया कैसे चली आइन बिना बुलाए खिचड़ी त्योहारी मनावे। लेकिन अब का कह सकी थन, भगाई तो नाही सकतेन, बहिन बिटिया हुए। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।